चलत है यही झलिया के पिछवा बैठ के हाँक लिए, बनवारी आवे चाहे टनवारी। चुलबुला माई, पकड़ सारे के, गिरा तो, मार सारे के। रुकी जा बुढ़ऊ, तुमका हम बतावत हई। छोड़े ना बुढ़ऊ। हाँ, चुलबुला माई, पकड़ सारे, गिरा, हम आवत हई। अरे मोरी माई हो, छोड़ा, बनवारी भाई। ई तो ट्रेलर रहा भैया, पूरा मजवा तो आगे बा। आज के वीडियो भैया बहुत मजेदार बा। भैया वीडियो में आगे बढ़े से पहले जे नवा हुआ, अबे चैनल ना सब्सक्राइब के हुआ, हाँ भैया वीडियो नीचे देख लिया जा, ऐसे लाल लाल सब्सक्राइब लिखा हुआ है भैया, ललकी बटन का दबाए भैया करिया कर दिया जा, ओकरी बाद में ऐसे घंटी आए तो ऊपर वाली ऐसे घंटी दबाई दी जाए। चला भैया फिर पूरा आगे वीडियो देखा जाए, और भैया वीडियो पूरा देखा जाए तब। यहीं बिछाए हो का सड़वाइन खटियावा? हाँ जीजा, हियाँ सही बा। वही पेड़वा तरा थोड़ी छाँह देखात बा, चला वहीं बिछावा। हाँ चुलबुला बप्पा, ये बिछावा यहीं पेड़वा तरा वही। अपने बढ़िया भैया फुलावा फुलाना है, बढ़िया निक निक हवा बा, महकी हवा बा। हाँ, यही पेड़वा तरा हमहू के सही लागत बा। चल यहीं बिछावा जाए, यहीं बैठा जाए। अरे हमारी माई, ये बुढ़ौतिन तो गति होइए बा ससुर पेटे से। कहाँ हगी यार, केहू देखत होखत तो नहीं ना हो। चलत है यही बनवारी बगिया में हागे लिए, हैं, कहाँ हियाँ आई है बनवारी। ए भैया, तोहरे सब बनवारी से बतावत न जाए भैया कि हमही ना के है हियाँ। हाँ यार, नाहीं तो बनवरिया सार हमार हुज्जत बिगाड़ दे। अरे सार बहुत हरामी बा। अरे राम हो, प्रेशर बनि के बा तगड़े में, अब न रोक पाउब हम। चलत है यही झलिया के पिछवा बैठ के हाँक लिए, बनवारी आवे चाहे टनवारी। अरे बनवरिया आवत तो नाहीं ना हो। अरे बड़े दिनों के बाद बनवारी के बगिया में आज हगने आया हूँ, आया हूँ, हगने आया हूँ। ठंडी ठंडी हवा बहती बा, महकई फूल फुलैया। यही दुनिया मा नहीं बा केहू हमसे बड़ा हगैया, हगैया। अबहीं के जाके यार जीव जुड़ान, इतनी नीक यार बयरिया बहत बा हियाँ बगिया में हमरे। मजा आइ गए भैया, पूरे कहत है मजा आइ गए। मन कहत बा भाई यहीं 24 घंटा बैठा रही। हाँ बहिनी, पूरे हो, हियाँ बहुत बढ़िया बयार बहत बा, पूरे बहुत बढ़िया लागत बा। हुआँ घर में तो एकदम जीव भी आइ गा रहा हमार। अरे भाई का बताई, पक्का वक्का घर में भाई रहाइस नाहीं ना हिसाइत। इतनी गर्मी लागत है, इतनी उमस भाई पूछा जिन। हाँ यार, पक्का फक्का बनवाए कौनो फायदा नहीं ना। पहिले रहा यार, मड़ई वड़ई रहत रही तो हमा कुछ ठंडई रहत रही। ई पक्का ईंटा पक्का घर, एमा तो यार बरत है एकदम। अरे चुलबुल के पप्पा, तुमका तो खाली गर्मी परेशान करत, और हमरे सब मेहरारुअन का तो बहुत ज्यादा तकलीफ रहत। अरे बहिनी, घर में इतना काम बहुत करत करत पूरी देह एकदम पसीने से भीज जात है। और जवन मेकअप सेकअप कुल रहत, कुल बर्बाद हो जात बहिनी, कहत है बहुत नुकसान हो जात। इतना मेहनत से मेकअप करा, क्रीम पाउडर लगावा, काजल लगावा, अब पता चले पसीने से कुल बहि के यहरी वहरी हुई जात। तोरी मेकअप के मटकाओ, मेकअप बहि जात, इनका मेकअप एक बड़ी ऊपरी बा। सावन के झूलने, सावन के झूलने, कलियों ने फूलों ने मुझको बुलाया, मैं घर से चली बगिया में आया। अरे सड़वाइन, हरिया आवा खटिया बैठा, हरिया जा का बैठी है? अरे जीजा, हियाँ दुबिया बैठे ते बहुत नीक लागत है पूरे। अरे बहिनी, आवा खटिया बैठ, तहूँ हुआँ जाके बैठी है। दीदी, ये फुलवा उलवा है, बहुत महकत बा, बहुत नीक लागत बा हमें हियाँ तो। अरे सड़वाइन, हरिया आवा खटिया में बैठा, हुआँ झलकुटिया में बैठी है, पता लागे कौनो सांप गोजर काट लिए तो उहो एक जहमती आई जाए। आवा सड़वाइन, यहीं खटिया बैठा, हुआँ ना बैठा। अरे जीजा, बढ़िया लागत बा हियाँ बयरिया। अरे सड़वाइन, काहे नहीं मानती बात, आवा बैठा खटिया। अरे हियाँ हमरे बगिया में बहुत बिसैला बिसैला सांप रहा सारे। हाँ, काट लेइहैं तो मांगे पानी नहीं पबू। हाँ बहिनी, हाँ, सही कहत हैं तोर जीजा रे। उनके, अरे, दका कहत हैं, फुलमतिया के माई आए हैं बेटा अपने बगिया में ही लकड़ी वकड़ी तूरे। और पता नहीं कौन फटार फिटार उनका काट लिहिस और फिर तुरंते वो उनके होई का खत्म। अस्पतालो नहीं पहुँचाए पाइन। अरे बहिनी, भागियो, भागियो। अरे दीदी, तू बहुत डरात है सांप गोजर। अरे दीदी, सांप गोजर बहुत सीधा साधा होत है, वे बिना कुछ उनका जब तक कुछ नुकसान न पहुँचउबा, वे तुमका कुछ न करिहीं। बनावहीं माई साँप गोजर के, बड़ी आए हैं दुलार करे साँप गोजर के, कटिहैं ना इनका, उनके माई हुआ ना, ना कटिहैं तुहें। बैठी रहा वहीं, हमें कौन परी बा, कटिहैं तू मरबू, हमें का होई, हमें छुट्टी मिल जाए तोहरे शादी बियाह से, हाँ, खर्चा बचे हमारा। अरे सढ़वाइन, ई काव करती है, गटइया से बीन फीन न बजावा। अरे बहिनी, काहे ना मनतिस थे, ई गटइया से काहे बीन फीन बजावे लागिस? अरे अब्बै साँप गोजर आ जाइए तो हमरे सबका डस लेइहैं। अरे दीदी, तू डराती। मैं तेरी दुश्मन, दुश्मन तू मेरा, मैं नागिन तू सपेरा। अरे यार, ई सढ़वइनिया हमार पगलाइ गई का? देखत हा भइया, एके दिमाग चढ़ि गवा बा हमें लागत। बजावत यहाँ गटई से। भाई नाग फाग आइ जाए सारे तो हमहू ही डस लेइहैं, मरि जाब हमहू। सढ़वाइन, अरे सढ़वाइन, ई सब बंद करा नौटंकी। अरे का भा जीजा? देखा सढ़वाइन, अगर बैठे के बा तुहें वहीं तो बैठा, हम कुछ ना कहब, लेकिन बीन टीन ना बजावत, जानी? अरे सढ़वाइन, समझा कहत ही, ये हमरे बगिया में बहुत बड़ा बड़ा बिगधर साँप आहे सारे। अरे आइ जइहें तो सारे हमरो फोटो खींच लेइहें। अरे जीजा, तू किस बात किया? सँपवा के लगे कैमरा मोबाइल थोरो रहे कि फोटो खींच ले। अरे सढ़वाइन, तुमका का पता भाई, वही परसाल के बात या, गिर्रावन के दादा रहे, उनके खेते में एक जोड़ा निकरा रहे साँप। गिर्रावन के दादा एक ठोरे लाठी लेके ओके मार डराइन, दूसरका कौनो खान हुआँ से निकल लिस। मरते मरते में उनके फोटो खींच ले रहा अपने आँखी में। हाँ चुलबुला के पापा, ई बतिया तो हमहू सुने रहन। अरे मटका, ई कौनो कहानी वहानी ना है, ई सच्ची घटना है। हाँ भइया, सही बतावत है हम। ओकरी बाद में 2-4 दिन के बाद ओके नगवा के जौन मेहररुआ रही, अकवा जोड़वा ओके, उ ओकरे आँखी में देख के फोटो पहचान लिहिस। अरे मोरी माई, फिर जीजा, फिर का हुआ? फिर का हुए के रहा? नगनिया ओकरे आँखी में से फोटो देख लिहिस, चीन्ह लिहिस कौन मारे बा हमरे मनसेधू का। फिर उ हेरत, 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 हेरत गिर्रावन के घर तक पहुँच गए। पता लगा लिहिस कि यह गिर्रौना, यह मारे रहा, फोटो से मैचिंग कर लिहिस उ। अरे तो उ ओका नगिनिया का एड्रेस बताइ दिहिस? अरे सढ़वाइन, एड्रेस के बतावा जाए ओका नगिनिया का? अरे उ अपने आप पता लगाइ लिहिस की। एकरे बाद गिर्रावन के ऊपर नजर रखे लाग। कब ई आवत है बुढ़वा, कब ई खात है, कब पियत है, कब हगत, कब मूतत, कब सोवत है। फिर नगिनिया घात लगाए के बैठी रही कि कब ई बुढ़वा ओलरे और कब हम जाई एका काटी। जैसे गिर्रावन के दादा फिर खाना वाना खाए के संझा खटिया पे ओलरे, उनका आँख लाग, तुरंत ही नगिनिया आए और फंड फुलाग मारिस वही माथे पे, डस लिहिस। अरे तो गिर्रावन के दादा चीं से पूं न कइ पाए, मुँह से तुरंत झाग फेंक दिहिन, चला गए तुरंत ऊपर। एहू चूई मुँह जानी नहीं पावा। सबेरे जब गिर्रावन उठे, अपने दादा के जगावे लागे तो जगहिन नहीं, फिर देखे मुँह से झाग निकलता है। अरे मोरी माई, नगिनिया बदला ले लिहिस आपन। हाँ, तो गिर्रावन से पूरा घर परेशान कि बाबा उठत काहे ना हैं। गिर्रावन का लागत रहा कि उनके दादा निरमा उरमा खाए हैं, एक झगिया निखरी बा। अरे चुलबुला के पापा, ई सब बात छोड़ा, हमरे डर लागे लाग वैसे। अरे जीजा, हमहू बहुत डर लागत बा। लेकिन सढ़वाइन, तू डरा ना जानियो। हाँ, जब तक हम हई तब तक तुम्हें डरा के चिंता नहीं करे के बा। नाग आवे सार चाहे नागिन, ई सरऊ मार डराउब। तू सढ़वाइन डरा जिन, बनवारी पांड़े के रहते तुहार सार सांप वाप कुछ न बिगाड़ पाए। हाँ जीजा। बैठा सढ़वाइन आराम से, लेकिन तनी साइड से बैठी हो सढ़वाइन, देखत यहाँ ये रोडवा, यहीं पर से गाड़ी घोड़ा आवा जा करत है। आज खूब हग लिया अब यहीं बनवारी बगियम, ओकरे बाद ही मजा आब। हाँ, ससुर के दौड़ दौड़ आवे हगे। आज यहीं 2-3 घंटा हग लिया, ओकरी बाद हम जाब। जब आग लगी हो सीने में तो खाक मजा है हगने में। अरे बनवरिया आवत तो नहीं ना, देखे रहा भइया यार। नहीं सार बनवरिया आइ जाए तो हगा भारू कइ दे। कोई बदरा गरजत बा का? बादर कहाँ गरजत बा? अब बादर एकदम साफ बा, कहाँ गरजत बा? हाँ जीजा, हमारे को बचिया सुनान। आओ सढ़वाइन, देखा फिर तोहरे वही पीछे सावत भी आओ जी, देखा। अरे जीजा, ई तो बहुत तेज गंधाता बा। हाँ, तो ई तो बहुत बक्साइन बक्साइन कौनो जैसे हगत हुए सार। अरे मोरी माई, नरक बोलत बा एकदम। अरे जीजा, कौनो जैसे हगत बा, ई बगिया हमारी जान। मारे के हिम्मत किहिस। ए हैया काटा, केतना भकसाइन भकसाइन हगत बाई। कवन सार नरक कइ दिहिस, एतना नीक नीक हवा चलत रही, फूल महकत रहा, सार बंधुआइ दिहिस ई तो। अबहीं आराम मिला। अरे सार, फिर प्रेशर बन गया। हमरे मुड़वा पे गिरा। इतना गील गील कैसे बा? कौनो चिरई उरई हग दिस का? अरे सढ़वाइन, उ चिरई नहीं हगे बा, चिरावा हगे बा। अरे कौनो सार मनई हगे बा, मारिस प्रेशर पिछवा से। दीदी, साफ करावा जल्दी। कौन हगिस हैया काटा हमरे बहिनी के मुड़वा पे? रुक जा सढ़वाइन, देखी तो, वही तोहरे पिछवा जौन झलिया बा, वही हमई जान कौनो सार बैठा बा, हगत बा। अबहीं जाके यार हल्का भयन। अरे मोरी माई हो। अरे बुढ़ऊ, तहार इतनी हिम्मत, हमरे बगिया में सारे आज तू हगत हा। अरे बनवारी भैया, हम हगे ना आए ही हो, टहरे आए रहन। हाँ सारे, टहरे आया है तू, लेटिन सारे बनवाए ही, और हमन नहीं हग पाउब क्या? आया सारे हमार बगिया गंधुआवे। अरे भैया बनवारी, लेटरिंगिया में यार कंडी रखे हई, लकड़ी रखे हई। खुतवारी बुढ़ऊ सारे, हमरे सढ़वाइन के सारे ऊपर हगे हा तू, रुकी जा, तहार सारे भतरे बा। हो जाएगा बुढ़ऊ, छोड़े ना। चुलबुला माई, पकड़ सारे के, गिरा तो, मार सारे। रुकी जा बुढ़ऊ, तुमका बतावत हई। छोड़े ना बुढ़ऊ। हाँ, चुलबुला माई, पकड़ सारे, गिरा, हम आवत हई। अरे मोरी माई हो, बनवारी भैया। अरे भाई, छूट गया, हगी मारा नाही। हाँ, सारे यार, यहाँ पूरा हगा निकाल दिया। अरे भाई।